चला। बंद कर दे। अरे, आज हमार पतोहू आए, जब से हम सुने हैं कि हमार पतोहू आए परदेस से, हमरे त नींदे नाई आवत। 3 बजे के उठ के चिल्लात ही कि अब आवे, अब आवे, का जनी कब आए। अउ परदेस से आवत त कुछ लेउ के आए, गाँव देश सब देखइ यही, मारे नोटे के मारा भर देही कि अब हम सब कम दे है त हमहू त सब दे। ऐ सड़म्फा कह दे कि आज हमार पतोहू आए, उनकर पतोहू आए रही त साड़ी दे रहे, मीठा दे रहे, 200 रुपया दे रहे, अपना नाहीं। ए पतोहिया, ऐ तनी मोबाइलिया हमार लियाओ। दे। लगाई सड़म्फा के फोन त। हेलो, का हो सड़म्फा? पालागी। अरे जनतू नाई, आज हमार पतोहू आवत परदेस से, चली आऊ देखइ। अरे बहिनी, तोहे के कहे से लव मैरिज करे से? हम सबे देखे ताके रहे, गाँव क है ऊ। आऊ देखू बोल भाषा। रिश्तेदारी गई हऊ। कौनो बात हमरे हियाँ पर जाए ना त तू रिश्तेदारी भाग जाबू, ओइसे ही नाचत रहबू रोज। तोहार बात अलग रही, पतोहू के बात अलग रही, पतोहू के भेज के का करबू? खैर भेज दिहू, अब का करबू? लेकिन तोहू आऊ त आऊ देखइ। और हाँ, सड़िया टोय टोय कह काट दिहिन। सड़िया, सड़िया कहे जाए तब से काट दिहिन है। अब लेत की तो बड़ा नगर लागत है। का जनी कब हमार पतोहू आए, आइ जातइ। पूड़ी बखीर बनइ ना आऊ। आज आए पतोहू मार छोटकी, खूब निक निक बनाए, चीनी ढेर ना, मीठ बहुत खात है। चल जल्दी। घामे में दौड़ावता, का करे, जल्दी जल्दी चली अब। हाँ, तो मुँह तोप ले। का करे, मुँह ना तोप ली आपन? अरे, मुँह देखाई कर रही है हमार मम्मी। तो का होए मुँह देखाई कई के? मुँह तोप के चलबू, सब पहिले देख लेत का होए? पैसवा कैसे मिले? नदी ज्ञान लोग देखे यहीं पैसा देही तो आई। पैसा भी तुम्हारा जातन, बम्बई में चड्डे गंजी पहन घूमत रही हैं, ई साड़ी पहने ते घाम लागत है, छिना रही हैं। हाँ, तो ये नंगा ना घूमे के पड़े तो आई, ये साड़ी पहने के पड़े, गाँव हवा, इज्जत बा यहीं। इज्जत बाटे, इत्ते इतना लंबा है, देखे के पड़ा त ऐसे ऊपर मुड़ी के देखा। तब का बियाह कैले? हम बियाह करे तुहिन, हेलो बाबू सोना, आना, मैं तुम्हें मुंबई में ही रखूंगा। गाँव में का करे ले चला आया? दुइये महीने भवा बे शादी के। अरे तो गाँव देश में काम बहुत बने। हम कुछ करब ना, चला तोरे माई जुड़वाऊ देबे, जल्दी चला। अरे रुक। ए, छी। आओ, बहुत जल्दी जल्दी जना, गोड़ा में मेहंदी लगाया है। भगी जात हऊ, घचा घच, घचा घच। जना हमारे घर आया है। बेल्ट ना लगाए, हमार पैंट खसकता, समनिये के करे, बहाई दिखाई ही। हमारा यहाँ जाना, तोहर ना यहाँ, ये मार गाँव में बहुत इज्जत बा। इज्जत बा, कई जाए तोहर चाटी का हम यहाँ। हाँ, त इज्जत हमार जिन उतारू, अच्छे से रहू। एते तोसे बियाह कइके हमार जिंदगी नरक होई, नरक। जल्दी आवा। हम बहुत खुश हई ना, शादी करा तबो दिक्कत, ना करा तबो दिक्कत। आवा जल्दी। आवत है, रुक। हे सुन, सुन, सुन। हाँ, का है, बोला जल्दी। हे, हे तोप ले, अब घर आई बा, आवे वाला बा। आन्हर हो गिर जाए का? हाँ, गिरा चाहे मारा, तोपा चला। लागे चाहे कि हाँ, तोप ताप का आए बा, संस्कारी लागे चाहे। हाँ, संस्कारी लागे चाहे। तो? एक तो समाजगंज से पैदल ही लेके आवत छिना ना तोरे को गाड़ी में ना घोड़ा। भिखारी है एकदम। अब तू पैसा दे हो, तू दहेज होए तो मिलबो करब, लव मैरिज करे है तो कहाँ से मिला है? लव मैरिज करे है। अब झेलतू कहाँ है ना, चला। कहा तेरा बेबी मेरे पास बंगला है, मुंबई में रखेंगे। वो कुल पटावे के बहाना रहा, चल। पटावे बहाना रहा। जैसे नान लड़की जना हमार बेटी है। हाँ। चला, कैसे पहुँच गए? मुँह ढाक ले। इतना गर्मी लाग, पंखा ना नहीं है, मोहना, मोहना ढाक ले। ना रहे गाँव में, ढाक ला मुँह जल्दी से, अब हाँ आवत होई मम्मी। हम का करी? अरे तो मुँह तोप, ए मम्मी, मुँह तोप ले जल्दी से। घंटा तोप अब जा। वो आ गई। गोड़ छू ले तुरंत ही। तार अम्मी हाथी है सही का? के का कहू? तो का? काऊ? हाथी सही का? का बेटवा, इहे कुछ सुनवाउबा? पतोहू भी तो पगलान रहू। हाँ, पल पल पगलांत रहे। करे, हाँ। इतना पागल भई रहे, हम पतोहू आए, पतोहू आए, और गाँव देश सब देखा ही आए, अब हाँ तोका मुँह तोप ले। बौरान त रहू पतोहू भी दू। त बौरान त रहबे के है। अब आई गई हो, सेवा पानी करबू, गोड़ ओड़ दबाउबू। आग दबाई दे, मसक दे निपुर जाबू। लिया चला जाए बेटवा, देखुआरी जैसे होइ जाए ना। अच्छा, आवत है। जैसे मुँह देखाई होइ जाए। हाँ, जा, जा, लौड़ाबाजी जा करा। हम जात है, अपन संभारे रहा। हाँ, ठीक बा, जा। ला, चॉकलेट वाला है। दे दी तो बहुत जरूरी चॉकलेटवा बा। का रे? का? मुँह तोप ले। ला, तोप ले। हाँ, तोप ले। तोप न लेबू, वहाँ गउँवा देसवा सब देखइ आए, का कहे? पूरे गउँवा देसवा तो देख ले, जब रस्तवा भर पूरा मुँह नहीं खोल का आए। रस्तवा भर खोल का आए है? और का? बहुत नगद की हो तू। अबे, हम आपन चड्ढा गंजी लइके आई है, गर्मी ला, चला पहिनब। ये चड्ढा गंजी ना चले, बम्बई में चलत रहा, वहीं चले। उनका नहीं हो पहन सकत हो तू। अच्छा। हमार हाथी इस माई कुछ ना बोले। तोर देवरान आई बे, मिल ले। हटा पल्लू सल्लू। सरक। हाँ, के हाँ, कचर दे निपुर जाब। आव पतोहिया, गोड़ ओड़ धरत नाई हऊ। अब आ उठाई पटकम निपुर जाबू। ओ देखा देवरानिया गोड़ धई लेतई, पगलाई गई है का रे? आपन धरवावे चाहे तो ओकर धरत है। तो का कहाँ दिमाग ये बे, धर रे, गोड़ धर, गोड़ धर। कैसे? जैसे ही धरेस तोहार। अरे। अरे तो सैरा खोल देबू का? ई कैसन पतोहू आई है? मुँह तो सब देखे का कहे, देखुआरी हुए ना, सब मुँह देखाई करे। देखुआरी तू ही हो गयो मार, लेकिन लव मैरिज कर रहे हैं ना। लव मैरिज कर रहू चाहे जवन मैरिज करे हो, सब देखे ना करी, हाँ फलाने के पतोहू आई बे। अब आज सब मेकअप तो झउआ भरे छोपे हऊ। वीडियो कॉलिंग में देखी त बानर से मुँह देखात है, आज बड़ा छोपे है। त आज आई रहे, हम सोचे सब देखी हमें। हाँ, देखी था ये, इतने पे ना, इतने पे रख। डोलब का अनहरस गिर जाई क्या? ना हो ऐसे कर मो तोप, तोप, तोप। हाँ, तो तोपबू नहीं, जुल्फी? ई केथा बिन जुल्फी निकाले है? फैशन है आजकल के। फैशन है, खोसे का? ऐसन फैशन आग लागई जाए। ई क्या है, टुपुर टुपुर बोलता है? तोहार जेठान। चला, घरे में चला, अब हाँ सब देखा यहीं, चला, भीतर चला। हाँ, चल, माँ बैग ले तो जा, निकाल दो कपड़ा, अथी पहिनब चड्ढो गंजी है। कैसन चड्ढो गंजी पहनबू? और का पहनी? ये पहने रहा, वहाँ देखा यहीं सब। पतोहिया रे, इनका लिए जो खाना पानी दिया टन टन कर, खाए पी के टनटनान रहे, वहाँ सब देखा ही आए, बोले पूछे सब। जा, अब गहना गुरिया कुछ उतारू जिन लादे रहू। बड़ी कमजोर बाटई, बम्बइया में खात नाई रहे का? मारा, अब वहाँ सब देखऊ आई जहीं चली तैयारी करी, मीठा सीठा धरी। का करे तू अम्मा? अरे, हे झाड़ू मारत है बहिनी, ये दुआर आंगन कुल साफ करत है, गंधात आटे। अच्छा, रखा तनी, कुछ सुनलू है? नाही, हम तो नाही कुछ सुना। अरे, चंपा क पतोह आइल है बम्बई से। तो का भय आइत? हमरे अम्मा फोन कइले रहनी है, कहनी कि जाए बगलिया वाली अम्मा के साथे चल जाए, देख ही आया। तो चला देख ही आवा ना, पतोह आए बा, गहना गोरिया तो खूब पाया होए। अब पता न अम्मा का पौले, हमरे लोगन के तो बहुत कहत रहनी, ऐसे रहल करा, वैसे रहल करा। चला देखल जाए उनकर पतोहिया कैसे बाय। हाँ, चला देखा ना, चला देखा, बम्बई से आए बा, गहना गोरिया तो खूब पाया होए। अब पता न पौले है कि वैसे आइल है। हे अम्मा, एक बात और जानत हऊ? ई हल्ला गउँवा में नहीं कि जैसे उ अपने मन से बियाह कई के लाल है लड़कवा उनकर। कोर्ट मैरिज के है का? अब पता नहीं, चला तनी पूछल जाई बूढ़ा से। चला। चला। चला देख ले बहिनी, दूसरे के बहुत हाँकत रहे ना, नहो को देख लिया जाए। हाँ। रेडी रहो, सब देखे ही आवता, तैयार हो जो। आवा अम्मा, आवा बैठे। गाँव देश वाली सब देखे आवे चालू होई, न मिले नोट। बैठे अम्मा, बाऊ भले पा लागी। खुश रह बहिनी, तोहार बेटवा पतोह निके रहा। नमस्ते अम्मा। हाँ, हाँ, बिटिया जुड़ा, खुश रह। और अम्मा, हाल चाल? और हाल चाल ठीक है बा। अच्छा, तोहार पतोहू? अरे ठीक बा अम्मा, का का पाऊ? पाए त बहुत कुछ, लेकिन तोहरे अम्मा शिकायत बा, आइन नाई हमार पतोहू आइते। अम्मा रहिन ना, रिश्तेदारी करे ना। अरे वो खूब रिश्तेदार करत हईन। अरे फोन कीन है तो बोली ना, जा देख आवा तू। ठीक बा, लेकिन तोहे देखे गई रहे, याद बा? एक धोती दे रहे, 200 रुपया दे रहे, लेकिन तू तो छुच्छे ही आई हऊ। खैर छोड़, और बतावा अम्मा। अब ठीक बा भैया। अरे अम्मा, तोहसे का कही? अइसन पतोह पाए है कि हम समझ ल तरि गए। अगर दिया लइ लइ हेरित ना, तबउ न पाइत अइसन। खाली एक चीज के कमी बा। थोड़ा हमार बेटउआ हट्टा कट्टा लंबा बा, उ थोड़ा पातर के, थोड़ा छोट बा, लेकिन चले खाए पिए मोटाई जाए। मोटाई जाए। लेकिन सामान अम्मा तू पूछा जिन, एतना पाए बा, एतना पाए बा। हे देखा, ई पंखा देखा, देखा पतोहू। हे अम्मा, ई बतावा, अबहिन कहू है तनी पतील के बा, छोट के बा, टीबी उबी नान भयल ह? अरे का कहू, देखत हऊ पतोहिया कैसे कहत आटई है। अरे टीबी का करई होए रे? मुर्गा मछरी के मारा ठेले रहित है, टीबी होई देबै? नाहीं, तू कहू है ना तो हम अरे सुना पहिले या, देखा पंखा देखत हऊ या, कुल ओरिजिनल कंपनी का हैवेल्स का देहन, इतना ही नाहीं, एलजी के टीवी, सोनी के, और उठा देहन एसी। हम त मना करत रहे, जिन द का होए एसी, उहाउ दइ देहन। अब ट्रक लदा बा, आवत बम्बई से आए जल्दी ये। हाँ। हे अम्मा, कुछ ज्यादा नहीं फेंकत हईन? हाँ। पानी दाना लियाव रे, अम्मा आई हईन। वहीं ज्यादा सामानवा तो दिखाए ना। अरे रह जे, तोहे बम्बइया पेड़ा खियाउब, पियरका जौन ओन्हई गणेश जी के नाई चढ़तई, ऊ। चला पियरका पेड़ा खियाओ। ला। अरे, ए अम्मा, ये देखा पियरका पेड़ा बम्बई वाला हो। हाँ, बम्बई वाला है। ये तो जाना तू मोरे गउँवा में जौन बैलवा कुल खींचा ना, कोलवा ऊ बन जाला। हाँ, तो हमरे सबके बनत है। ए अम्मा, अरे, यही में तो पावर बा। हाँ। देसी गुड़ा, ला भक्कस मारा। नाही अम्मा, ती बम्बइया पेड़ा लगत ह अम्मा, पियरका जौन गणेश जी के चढ़ा। हाँ। हाँ। तू ना पीबू? पनिये पी ले। हाँ, पनिया पी लेत है। पतोई होई के रप्पस मार देबू ना, हम तब मन टोवत रहे। अच्छा अम्मा, हम पीब है धर। देखा, पियरका पेड़ा पाइन कितना तेज यह मारत हइन भका भक। हाँ, हाँ अम्मा। का हो अम्मा, गुड़ खा के पानी पियत हऊ, पेड़ा समझत हऊ? अरे बहन, इहे पेड़ा हो। द अम्मा, द गिलसिया, देखा त, ई गिलास देखा, अपने इर्द गिर्द में अइसन गिलास कतौ देखे हऊ? ना अम्मा। पूरा गाँव माखी देखे हऊ? अरे, कतौ मिलबई नाई करे। नाई बहिनी, ई त तोहार पतोह कुल पाए। और का? इतना ही नाई अम्मा, उन्हन त कहत रहन, अगर कहत बम्बई के दू ठे फ्लैटौ नाम कई दी। हम कहे का करई, दहेज थोड़ो लेबई, है कि नाई? ए अम्मा, कुछ ज्यादा ना होत हो, एयरपोर्ट होत ना है जौन जहाज दी है। जहाज नाई रे। हैं? तहूँ है पगलई, कुछ भी सुनत है। फ्लैट देतन कि फ्लाइट थोड़ा। अच्छा। 2 बीएचके फ्लैट। अच्छा। तू सभी का जाना गंवार। तब बहनी, उहे जहाजिए दे हैं, पतोहिए। और अब देखबू हमरे पतोहू के ना, इतनी नगद बा, इतनी नगद बा ना, तोहार से एक आँख भकचोनर हो जाए। हे अम्मा, तनी बलौतू न, अब रह ना जात ह। आए रह जा, तैयारी करत होए। अइरू गइरू पतोह थोड़े है, कैसे चली आवे मंगती नेस। हमार पतोह है, सज के मेकअप कइ तब आए। हे पार्लर वाली बोलाए रहे, आई रही कि नाई सजावे बिद्या? आई थोबई करे। इतना ही ना। ए अम्मा। बनारस से पार्लर वाली आई सजावे। नीक ना लगतिन का? नीक लागत हिन। तो का पार्लर वाली रची मेकअप वेकअप करिही ने, चार चांद लाग जाए। अच्छा, मतलब बिना मेकअप के कैसन लगत होई अम्मा? कैसे लगत होई? शीशम मुँह देख ला, वैसे ही लगत होई। तब बोलाई पतोहिया के। हाँ, हाँ, बोलावा बहिनी, रच के देखी। हे पतोहिया, दुलहिन आई तनी छोटकी के लियाई के आवा। बड़की पतोहिया आवे, बड़की त नीक ही जाई, अब छोटकी के ना जाए। छोटकी तो हुस निक बा, लाखों में एक बा। हाँ। हमरे छोटकी के बारे में कुछ कहू जिन। अरे टुपुर टुपुर बिच्छी त न होवे। नाही, काहे बिच्छी रहे? तू बूढ़ा खूब हंसत हऊ, मजा लेत हऊ। पतील के छोट के यही से ना अम्मा, थोड़ा से हम लोग अनुभव लगाव जात ह। आ देखा, आवता दुलहिन। या देखा। देखा तो। चढ़ गई फट्टस तक थाप, देखू। हाँ। फुर्तीली है। अरे अम्मा, एकदम फुर्तीली है कि सास के बगले बैठत अब देखा, एकर हाथ देखा, हाथ ही से अंदाजा लगाए ले कि कितनी नगद हमार पतोह होए। हाँ, बा यही चमड़ी क्यों? ए अम्मा, ई तो हथवा देख के लगत ह गोड़ में गटई दबावे वाला ह। गटई दबावे वाला? पहले देखा तो, देख ले। 24 घंटा घूंघट में अम्मा जी हम रहब ना, मॉडर्न जुग के कनिया हो, एतना सास त साहब ना। सास भसुर के आगे पर्दा में हमहू लुकाई काहे? खाई अपना मर्दा के कमाई, लजाई काहे? देखा, गावइ क हम नाई के, तोप तोप बेइज्जती करो बेकार, तोप तोप। वाह अम्मा वाह, पतोह ई तो एकदम मॉडर्न पतोह है। ना? देखा, हंसतो बा खूब। गावइ बिदे देखा कहे हम? ना। अपना ही गाय देहेस। हाँ। आखिर तू सोचे होबू कि गवाई ओवाई, लेकिन उ पहिले ही गाय देहेस। बहुत गुनी पतोह अम्मा तोहार। हाँ, एक दइया अखिया मून के देखाई देई। तोपे रहू दुलहिन, अखिया मूने रहू ना। अरे अम्मा। बहिनी, कौन पतोह है? वाह। निक नाई ल्या का? अरे, बड़ी खूबसूरत ही अम्मा, एकदम बम्बईया वाली है। जैसे बम्बई के पतोह मुँह टेढ़ करा कि का जीभ देखावत है? मुँह टेढ़ करे का रे? कहाँ मुँह टेढ़ हमरे पतोहू का? अरे, हमें तो देखावत ए अम्मा, तनी फिर से तू मुँह देखा, तू तनी फिर से देख ला। तनी तू देख लिया कैसे ला मुँह देख। बा। ये देखा तनी। देखी? हाँ। वाह, कितनी खूबसूरत। इन्हें दिखाई दे। अरे बाप रे। तो बोला, नगद बा कि नाई? हाँ, बा, काम चलाऊ बा भले। चला ठीक, देख लिहू अब। हे दुलहिन, आई तनी मीठा बम्बई वाला लियावा, अम्मा के दई दी। लई आओ, लई आओ, भतरा गाड़ी से आयल का मिठवा लई आओ, दे नहीं सबके भुकड़ी आवा। हे अम्मा। बाप रे, ई कवन पतोह? बोलहूँ बहुत चरफर हइन हो। अरे राम रे, ते बिच्छी के आड़ू हइन। टप, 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 टपक में आवत हइन। का इतना बोलत हू? ले यार, ले, गहुआ के समनवा नकुरवा कटबू का हमार? बाटे तो कहाँ कटा बाटे तार निकुरवा? वाह। थोड़ा छरफर बा। हाँ, अम्मा। हाँ, हाँ, बोल। तेज बा थोड़ा। हाँ, बोले में तेज बहुत। सवाल का मिठाइया लाई, अब ना भुगड़ी पर या खाए ना वहीं सबे। ऐसे कहबू त के खाए? अम्मा हो, मेरा हाथ मिठाइया तू धइले रहा ना। लइ ले, बतासवा लइ ले। नहीं। ले ले जा। हमहू के मौका दे दे के। हट। का ए अम्मा? अरे पहले उन्हें दे देलो तो खा लेल होते। जब मूसे के बच्चा है तो हइन कुपुर कुपुर करे हऊ, त ला कुपुर कुपुर कइ ले। हाँ, ला, ये खा ले। जब तोहई नाई कबहूँ आँखी देखे हऊ, तो हमें सबके का देता? ए अम्मा, ई बम्बई का का बतसवा? तब का? तब लगे। लूटे रहे बियाहे में। ये लूटे रहे, ये हमें सबके पाहुर देता है। ए अम्मा, हई पंखवा, हऊ गिलसिया, बहुत सामान पाए हैं। पाए तो बहुत है, अबे देखू काले पर। लव मैरिज कर रहे, कुछ नहीं पाए है अबे। का ए अम्मा? धोई दे कुल सबके सामनवा। पाए हई हो, हाँ। बहुत पाए हई, कुल बम्बई से आवता। रस्ते में बा। सबसे ढेर तो का पौले उ देखा? हाँ, हाँ। इतनी नगद पतोह पाए, अब का चाहे? कुछ ना चाहे अम्मा। पैसा वैसा देत जा। हाँ, मुँह देखइया। हमरा कुछ दे तब ना पहुरवा तक में जुठवार देस त का दे। अपने गबर गबर मांग ले, मांग ले। अम्मा देत नहीं, दे दा। ई इतना सामान पौले के देनियो का हो? चलिए ले ली का अम्मा? ले ले, चल। थोड़ा तेज बा। ले ले। हाँ यो अम्मा, ई थोड़ा ना, ई तो अम्मा लगा तो पूरे तेज बा। जाए दे, जाए दे। हे बस, तारे तनको लाज शरम रह गया हो। अम्मा, भिखारी है इनका है सबे। नहीं देही। बाप रे बाप। हे, दे जे तब मुँह देखाई जात जा हलल्ला मीठा। हे अम्मा, हाउ देख ला तनी। बहुत गर्मी लागत है का? अरे, त और केहू देखै ना आए, दाग देही गउँवा में त। जौन चार पैसा मिले वाला होए, उहो न मिले। बहुत संस्कारी पतोह बाय अम्मा। ना? बहुत संस्कारी। गोड़वा धई मुड़े धई देत है। हाँ। ऐसे जे आए ना। ऐसन संस्कार कहाँ मिली? कहाँ मिले? चला तब दे जे देखाई मुँह। ए अम्मा, हमार अम्मा फोन कइके में भेजी ना, ना, कहीं ना उनसे कह दिया, हम आइब जब देखा तब इन्हें दे दे। तब का चली आओ मुँह देखे जब तोहरे जेल सो लगी गया रहा त। हमार पतोह वैसे देखबू? हम देखा, ऐसे सुनली है, बहुत नाम सुनली, त हम कह वैसे हमार पतोह को रही होई गई बे। चुप रहा। हाँ, मिले ता हम। बम्बई वाली पतोह ना, तो वही ले लेबे। नाही, नाही, तू राहे दे लेबै। अरे बाप रे बाप, का बहिनी एकदम ललचाइए हउ का? कबहूँ आँखी देखा नहीं तो का बा कोर्ट मैरिज वाली। 10 रुपया। अरे 10 रुपया तोहार पहुरवो ना है। ये देखा। चला। रखबू का बहिनी? अपने अम्मा का भेजबू, अब त तू देख ही ले हऊ। हाँ। लेकिन झपियो पियो धोतियो ओतियो पहुँचवाई दिहू केहू से। नाही, अम्मा के भेज देब, तनी अम्मो पहुरवा पाए जइहें। चला ठीक बा, लेकिन जल्दी भेजू, हमार पतोहिया ना परदेस जाए वाली बा। हाँ, यही लेके जा, जा खाए लू। ना, नहीं हम तो सब ना खा खावे ला। बहिनी, हमार सबके देला। मुंबई वाला रबड़ी मलाई। हाँ, हाँ। रबड़ी मलाई। चला तब। चला अम्मा, चला। जा, जा। जा बहिनी, चला देख लिया। का हो अम्मा, यार, वाए अम्मा, ऐसे चलल जाए। ई बतावा। का किहू तू? 10 रुपया पाए। भाग, 10 रुपया पाऊ। 10 जने के सामने नेकुरा कटवाई देहू, गाना गावे लागू। के कहे तोहे गाना गावे के? 24 घंटा घूंघट में। नाई कही हाथी असमार माई मिली बाटे। तू ऐसे ही हऊ, त हमहू ऐसे ही रही का? कहाँ का हमार बेटउआ? कैसे तोरे संगे खुश रहत है? बेवड़वा मरत का था, खौना पता नहीं कहाँ लुक लुकाता है नदिया गाड़ा। बेटवा, तू जी भया, 4-5 साल मेहमान और है, दिनौ रात भाखत हत काऊ जिए, उजरकी पहिनवैया है का? तो के भाखत है, तू ही निपुर जिया। हम निपुर जाई, जवन पतोह मिली बे आगी लागई जाई, का कही? ए, यहाँ आओ। एहर हो, बैठे दुहू के। देख, एक है ई पतोह है और एक अपने आप के देख ले। ओका देख। गंजही त है या खैछे। हाय अम्मा, बहुत नीक पतोह बने। बादे में तार खूब अच्छे से गोड़ मीजी, इतने अच्छे से मीज देने, निपुर मसक दे, निपुर जही बूढ़ा। एक काम करू ना, हम का करे गोड़ दबवाई? जेठान है उ, पहिले तू दबवाई ले। तू तो गोड़ई धरे बिना कूदी जात रहू, देवरानी गोड़ धइलू। नहीं अम्मा, हम न दबवाउब। न दबवाउब। तू ही दबवाई लू, बहुत अच्छे से दबाई दे। इतनी अच्छी उ बा और तू एक देखा बिच्छियस चली आऊ। कहिए तू परदेस जाबू, ई बतावा। नदिये गाड़ा लिया सी, तू कहत रहे हम गाँव में ना रहब। हे भगवान। वही गरियावत हैं तो कैसे मन से करे हमरे सामने हमरे बेटवा गरियउबे? लतिया इस चप्पल, चप्पल ना सुनते हैं ना बे, तू इतना नहीं सुनता हूँ। चल घरे में उतर, आओ, बैठ। ये पतोहिया, यहाँ आओ। करे, गाँव भरे कुल मेहरारू आई रहीन हैं, उनकरे सामने ऐसे मुँह दिखाई कई जात है? इतना सहूर ना ने तो है। चड्डा पहन दिखवारी कई जात है, का मुँह दिखाई? कैसन चड्डा पहन के? कर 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 मुँह तोहर चलता। एक काम करा, बहुत सहूर वाली हऊ ना, त जा कुल घरे खाना बनैने हो। का का बनत हो? दाल, चावल, दू किस्म सब्जी और आटा। आटा? 1 किलो ला। आटा खाई जात है का? सान के रोटी पोई जात है। अच्छा, 1 किलो ला आटा सान आऊ। बेड़ो के वजह से कुल करे के पड़े। आटा नया सान दे। का? हाँ, कुल कह दे, हमारे बनावे बहुत आवत है। आवत है ना? हाँ, तो जा हम बनाया देब। हाँ, ठीक बा। हाँ। मिलजुल के बनैलू ना। ठीक। हम जात ही तनी बहरे झाड़ू लगाई देई। अब वहाँ दुआरे मुहारे सब इनकरे नाते यहीं कहीं गन्हाता ना, दुनो जनी मिल के बनाई ले। हाँ, थेस खुदे गन्हाते। ए दीदी, एक ही बात कही। हाँ, कहा। खानवा तू बनाए दे, हम तोके 100 रुपये दे देब। हम काहे बनाई, तू आई हो, तू बनवा। 100 रुपये तार आग लगाई जाए। ना बनाए। अरे बनाए दीदी, अच्छा ना बनाबू ना, जा तू काट ओट के रख दे, हम बनाए देबे। ठीक बा। चला, पगली तबाह काई दे, आपन तनिक रील ही बनाई ली। हती देखात नान, चली तनिक रील बनाई लेत हई। अखिया मारता कि बेरी बेरी बबनी झारता है मतिया, अखिया मारता कि बेरी बेरी बबनी। हे, ई का होता? का बिगाड़ दू बिचवा में? टपका जरूरत का रील बनावत हऊ का? अम्मा के बोलाई? का करी हाथियस? हे अम्मा, हियाँ आवा। का करे हाथिया, बोलाइ ले तू ना। बोलाई? का करी ही? ई ना कि बहिन से रही, तो चुगली काम करई है। हमरे संगे रील बनाउबू? नहीं, हम तोरे संगे रील थोड़ी न बनाउब, आई हऊ है। आओ चलो नाचा। नहीं। का रे, का होत? या देखा, रील बनावत हईन। कैसन रील? ई का डंडा एस खड़ा करे बाए? इंस्टाग्राम पे रील बनावत है। रील डालत हईन। और ई का, इहो परदेस से लेके आए रहे का? और का? बाप रे बाप। बहुत अच्छी पतोह बा, रील ये बने दिन भर, काम धंधा त बा नाहीं, न खाना बनाई न कुछ, ये रील एकर बनाई। चुगली करे काम है क्या? चुगली करे के नाहीं, बताए न का, घर में तू चाहे जवन करबू? तोहे कहे खाना बनावे के, कहू 76 जने के न बनाई पाउब, अउ वही के रील बनवत हू। रील बनवे आवत है। गाना बजाई? हमरे नाहीं अउतई। डांस करे। एकदम तनी। हाँ। चालू करी? हाँ। हटा तू, हटा, हटा। तू देख ले का कहे रे, ऐसे नाचे के रहा ना। हाँ। पतोहिया, चल, हम तो हे बूढ़ा, बहुत बढ़िया नाचू पतोह संगे। तहू नाच। नहीं, हटा, ये तू रील बनावा, तू पतोह बढ़िया आई है। अम्मा फैन। हाँ। चल करी। दूसर गाना, दूसर। नहीं, ई पे पहले। चला। बंद कर दे। अबले मामा होने फाड़ दे हो तू। बुलडोजर संगे हम ना डांस करब। के बुलडोजर रे? तू। चल तब जात ही। आ! मोबाइलिया भैंसी ले चली गई, जाना टूटी नाहीं मार रिंग लाइट। चली एके उठाए के बनाई वीडियो फिन। ए दीदी, यहाँ आवा। अच्छा, खाना बनाई दूहू? खाना में? हाँ। हमहिन बनाउब का? तू खाली रील बनाउबू का? हम तहूँ कहीं खाना बनाउब ने। बुढ़िया हमार मोबाइल छीन के ले चली गई। ओकरे लगे जाउब, हमरा डर लाग, बुलडोजर की नाई बैठी रहत है। बुलडोजर कहत हू? तब का कही, हाथी हंसता है। इहे तोहरे भगवान सहूर देहे हैं, और कुछ नाहीं देहे हैं। जाते बुलडोजर मांगब। हेया देखा बेटवा, कवन मेहरारू लइके आई है। हेया देखा, तू नाचत हऊ, रील वायरल भवा। डाल देहेस का? और का, इंस्टाग्राम पे। अरे मोबाइलिया त हम छोड़े है, कैसे चला गए? पतोह के संगे कूदत हऊ, चला गए। गजब। ए, मम्मा मोबाइल दा, रील बनावत रहे, पूरा डिस्टर्ब कर दी नाई के। हे, डिलीट कर। उ डिलीट ना होए, मर जाऊ तब रहे ई में। पतोह मांगत बा, बनावा कर। हम बुढ़ाई जब निपुर जाए तब तक ई में रहे। डिलीट ना होए? कभाऊ ना आए। हे भगवान, बेटवा कुछ त करा। तू डिलीट हो जाबू। झूठा ही हम कूदी ले। अब म्यूजिक बाजत रहा, हम सोचे रची अपन भले शरीर ये बुढ़ान बा, लेकिन मना थोड़ो बुढ़ान बा। और का? हे, केहू कमेंट करे आ, ये बुलडोजर कौन है? बोल। ओकरे नीचा देखा। भैंस। का लिखब, चूहिया के हवे। तू ना दिखे और चुप ही रहा, यहाँ ले आई गाँव में हमें परेशान करवाया है। तू सबे अपन निपटा, हम चले। करे नाती के अड़े, यहाँ का करे गाँव में लेके आए हमें? मारा बे के, जो काम कर। तो कह रहे हैं ना, काम धंधा करा कर। तोका मना कर रहे ना, मैं गाँव में जिन लिया, तो ना बेबी बोलत रहे, बेबी। जो भाग, जो बम्बई चली जो। कहत है चला बम्बई? हाँ तो चला, अब एक महीना टाइम बा, तो छोड़ दे तब जिन आऊ। यहाँ रीलो बनावे ना मिलता एक कौ। रील, रील, एक महीना रुक जा, जिन बनाओ रील। हाँ। वायरल कइ दू हमरे मम्मी के, ठुमका लगावत आइन। हाँ, जेसीबी के नाई कूदत आइन। तू देखा, चुई के नाई उछड़त हऊ, बानर मुँह लइके। हाँ। हाँ, हाँ, जिन कर, भाग। चला जल्दी बम्बई। एक जने आई हन, खाली मुँह देखाई हो गवा, खाली रील बनवाई सोचत हिन बस। बर्तन सर्तन माजे नाहीं जानतीन। का भगा करे बोलाओ तू हमें? बर्तन धोए बदे और केथा बदे? हम ना धो बर्तन सर्तन। खाली रील बनउबू? हाँ, ये तो गुलामी करे। का? हम ये बूढ़ा गुलामी थोड़े न करे आई है। तब का करे आई हो? अगर तू बूढ़ा गुलामी ना करे चाहा ना, हाँ। हमरे संगे चला बम्बई, तू खाना बनाओ, हम रील बनाई। अच्छा, नौकरानी समझे हो, रील बनाउबू और हम खाना बनाऊ, तार नौकर है क्या? तो यहाँ केकर नौकर भई हो जौन धोत माजत हऊ? हम ससुरे में है करत ही। तो हम नैहरे में है क्या? हम तब नहीं करित, केहू खिया नहीं करित। हाँ, वैसे बटबई की हो। हाँ। हम माजत ही, तू धोआवा। घंटा कुछ ना धोब हम। ना धोआबू? ना धोआऊ। बढ़ जाई है। छोट होई के हमरे ऊपर हाथ उठाई दहू। हाँ तो वही नहीं लतवाऊ चोराई लागे। बहुत बोलत हू तू, हाँ? आय। बोला। हे ना, बहुत बोलत है। बम मारब ना, सही होइ जाबू, बड़ी आई हो बार नोचई। बुढ़िया कहाँ गई? छोट कहिन मोट के भैंसेस। ज्यादा बोलत आई भैंसेस सब। हट। ज्यादा बोलत आई नीन। हट जाओ, नहीं मार दे। कपार हाई ठाई मार। का भरे? हट जाबू। का भे, दुनो मिली बाजत है? कैसे ऐसी मार देबे? हम बर्तन माजत रहे, इन्हें के हम माजत है, तू धोवाई ले, कहत हईन हम ना धोवाउब, हम आई है नौकरानी है क्या इहाँ के? बर्तन ना धोबू त का करबू? गुलामी करी का तार यहाँ के? खाली रील बनाई है। बिदाई है उ तब। मुँह देखा जैसे बानर। वो बेड़ो लेके आना, हम थोड़ी ना अभी तो बम मारे। बेवड़वा, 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 हमरे बेटवा के बेवड़वा, बेवड़वा कहि धइन आवत हईन। तोने बोलबू कुछ नहीं खात पियत, रोज गांजा पी के आवत है दारू। अरे बापा रे। पियावत हू का तू? इन्हें लागत पता में पी के आवत है। तोहर बाप कुल मनी ऑर्डर भेजत है का? ऐसे तू रहबू, काम करे के पड़े यहीं। कुछ ना करब, आज अपने बेड़वा के बोलाई, हम चली अथी बम्बई, यहाँ तार से गाँड़ धोवाई थोड़ी न करब। बम्बई जाए बदे बहुत कूदी यहीं। वहाँ वही नाहीं कर तू का? उहाँ तार बेटवा बर्तन सार्तन माज के मुँहे कवर खियावतो रहउ। जा चली जो, जा निकल जो। बेटवा जात है ने? तो अपने मतरा से बर्तन मजवावत है। अरे का कहबू, तै कइल पतोहिया जाए दे, इनका आज का आज घरे से निकालत तै माज। हमहू एनकर संगे रहब अब ने। हम भेज देत है इन्हें आज का आज। हम अपन धोई लेत है जा। तू चल बक नाई बम्बई, हम जाई अकेलाई। कैसन बैग वैग लेके आए के? कह रहा है, एक महीने रहब, 17 दिन हो जाए। बस। जाए के नाम ही नाई। चार दिन में गांड झुराएगे, भागई लागू। तू चल बक नाई, हम जाई। जा, हम जाई। कहाँ लिया जाई? जा, तुम्हें जहाँ जाए के बा। अरे, ये तो सही में चली जाए। यहाँ आओ। चला ता पैसो बोलाया दा। कैसन पैसा? कपड़ा हमार दा, जा। एमा तोहार कपड़ा एक्कौ नाई आई है, हमें पैसा दम जाई। कैसन पैसा? हमरे लगे पैसा ना है बा, मम्मी आवत हो, वहीं से ले ले। और जेसीबी का देही? जेसीबी का होत है? जेसीबी ना जानता, बुलडोजर, जौन मटिया खनत तोहार अम्मा चपर चपर कहथिन जीभ निकार के। तोर दतवा जेसीबी लाए बा, खनते काहे न लो जो? हमें पैसा दे, हम जाई मुंबई, तू जाबे पैसा का? हमरे लगे ना आए, ठेंगा जा। का करत रहा, पैसा लियाई रहा? हवाबाजी होइगी। बेवड़ा नहीं ते, इतना पैसा आ रहा, कुल उड़ाई नेस। अपने माई गहनी में डालिए का पैसा? ये रड़ुआई रहा है, आया जिनका भाव।